चल छोटकी, जल्दी चल, रेडी? हाँ। ठीक है, चल, चल, चल। सैया जी दिलवा मांगे ले गमछा बिछाई के। चल छोटकी, हमका डांस सिखाओ, जल्दी सिखाओ हमका डांस। सीखे का है, डांस करके हम इंस्टाग्राम वीडियो डाले के, फेमस होए के है। चलो, आपको बेली डांस सिखाते हैं हम। ठीक है, सिखाओ। बिल्ली डांस का हुआ है? बिल्ली डांस नहीं, बेली डांस सीखिए। अच्छा ठीक है, चाहे जो नागिन ओगिन डांस, बिल्ली डांस सिखाओ हमका बस। सीखिए। चलो पहले। ऐसे करिए, हाँ। कैसे करी, बतउबू? ऐसे करिए। ऐसे? फिर ऐसे करिए। फिर ऐसे? ऐसे कैसे कर रही हो दीदी आप? थोड़ा जैसे मैं कर रही हूँ वैसे करो ना आप। अब पता नहीं कैसे बिल्ली डांस, नागिन डांस, पता है, सब मिक्स कर दे तो समझे ही नहीं, तो सही सिखावा। दी, अगर आप ऐसे करोगी ना तो वायरल होगा वीडियो, ठीक है आपका? तो ऐसे ही करिए जैसे हम आपको बता रहे हैं। तो ठीक है, जल्दी जल्दी छोटकी सिखाओ, सिखाओ हमका। ऐसे करिए। ऐसे? हाँ, ऐसे दोनों हाथ करिए, फिर ऐसे करिए। ऐसे? ऐसे कैसे कर रही हो दी? छोटकी सही सिखाओ, अपने इतना अच्छी करा तो अपने सोच तो फेमस हो जाए, हमको सोच तो फेमस ना हो। जल्दी सिखाओ हमका, अपनी नहीं सिखावा। सिखा तो रही हूँ ना आपको, जब आप खुद ही नहीं सीख रहे हो, ऐसे ऐसे पता नहीं कैसे हिला रहे हो। अरे इतना तेज हिलाओ, हमारे पेटवा घुसुन न जाए, इतना मोटा नहीं है। तो करिए ना, स्लो स्लो थोड़ा करिए, ऐसे करिए, ऐसे करिए। अच्छा ठीक है, देखा तो ही कैसे, बताओ फिर से। ऐसे करिए। ऐसे? फिर ऐसे करिए। फिर ऐसे। कमरिया जैसे हिलत है, जैसे तार कमरिया हिलत है, ऐसे सिखाओ हमका। चलो, अब की बार सिखा रहे हैं, अगर आपको नहीं आया तो फिर हम नहीं सिखाएंगे। अरे सिखाओ, पहले सही सिखावा। हाँ। हाँ, ठीक है। ऐसे करिए। ऐसे? फिर ऐसे करिए। ऐसे? दीदी, आप कर नहीं पा रहे हो, इधर आओ, मैं बता रही हूँ आपको। अरे सही सिखाबू तब तो आए, पता नहीं कैसे सिखाओ, तो अपने अकेले सीख ले तो बना ले तो सिखावा जल्दी। छोटकी चल सिखा दी, कमरिया हिलत है, ये वाली सिखा दी, तार कमरिया हिलत है। चला सिखावत है। हाँ ठीक है, सिखाओ जल्दी जल्दी। ऐसे करिए। कैसे करी, ऐसे? हाँ। ऐसे? हाँ, ऐसे घुमाइए। का घुमावत है नगिनियन की नाई? चलिए अच्छा, आपको दूसरा डांस सिखा रहे हैं ना। हाँ सिखावा। चलिए, ऐसे बैठिए, फिर ऐसे करिए। ई ऐसे का? आई माई रे, हम तो थकाई गए, कई जानी कौन डांस सिखावत हूँ। अरे तो वैसे ही सीखेंगे तभी वायरल होगा वीडियो। अच्छा छोड़ा, हम कहत मोबाइल ये रहा, हम तू डांस करा, गावा, सिखावा, हम कम वीडियो बनावत ही, तब सीख लेबे। जल्दी दे, ठीक है? चल छोटकी, जल्दी चल, रेडी? हाँ। ठीक है, चल, चल, चल। सैया जी दिलवा मांगे ले गमछा बिछाई के। ले छोटकी, ठीक, बहुत अच्छा करे, हमहू सिखाओ कैसे नाचत है। आवा। ठीक है, ले पकड़ जल्दी से। चला दीदी, शुरू। ठीक है, गई? हाँ, चलो, चलो। हाँ, सुजिन। ठीक है, चलो। कुचुर कुचुर आँख कर बार जैसे झउआ, बलम ले अउता तेल गमकउआ, बलम ले अउता तेल गमकउआ, बलम ले अउता तेल गमकउआ, बलम ले अउता तेल गमकउआ। बहुत अच्छा आप डांस की दी, बेली डांस बहुत ही अच्छा। अच्छा कहे ना? हाँ, दो रील आप हमेशा पोस्ट किया करा करो, एक रील और बनाओ आप। एक ठो बनाए? हाँ, एक और। चलिए अच्छा करे है ना? बहुत सुंदर, चलिए। अच्छा रुका, ठीक है, चल ठीक है। चलिए। राजा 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 करेजा में समा जा, उठा ली तनी कोरा, भेटाइल बड़ा मजा। बाहिया में कसी के सैया। बाहिया में कसी। बाहर कस के लड़के उड़के हुइया करे तोरे? नहीं। तब काहे से बड़ चलाते फैल के भाई? वीडियो बनावत रहे। वीडियो, अब कहिए छोटकी, ते आई गए हैं परदेस से, ते ये कुल सब दिन के है, फिर इहू सिखावत है तई? उनका ही सिखाया कि ये हमारे सिखाने लगे हैं हम। ते 10 ठे बतियात है, चाहत है वो 10 ठे बतियाई, हम कहाँ जाब? तो वो बोली ना सिखाने के लिए। बोलाई ना कहीं, चलो तो वीडियो बना। अच्छा, ये बोलाई ना। दीदी मुझे घसीट के लेके आई, कितना झूठ बोलती हो आप। का रे? का कहत है? अरे नहीं, फोन कई बोलाइन, कहीं चलो वीडियो बना। तो का ना जानत है, ओकरे तो कुल आवत है, तोरे के तो सहूर बा, तू सोचे ना सहूर बा। ओकरे कुल सहूर बा, तोरे कोनो सहूर नाई बा। ए नाते तू खींच के लियाई होबू, हम जानत नहीं तो का, तोरे पगलई हाथ धरे रहत है डांस करे के। वीडियो न बनाई। अच्छा, चाहत हो वीडियो बन के तू चली जा आगे, हम रह जाई यहीं भटक कोलई में। वो ना कर सको हम। हम का करी बनाई? हमें ना बनावे ना ऐसे बैठे रह भटक कोलई में। अरे, हम तोरी नहीं राजे, राजे, राजे कमर नहीं हिलाई पाइब ना। तो इतना नहीं सहूर बा हमरे। का हिलावत? अरे, त बोलबू ढेर तू, बकैती करबू हमसे, लागब हम मारब कनपटिया पे, झूल जाबू तू। का डांटत है? अच्छा डांटी ना, का करी ते? तोका प्यार से इसे दुलारी। ए लखा, चला जा घरे, हम वीडियो बनाब। वीडियो बनाबू? और ते रे, तो कोनो काम धाम ना रहा? हाँ? यही आपकी बीवी मुझे बुलाई। यही कितना यही? कौनो काम धाम ना रहा तोका। देखी ते हरदम वही घरे में ते वही वीडियो बनावत रहत इंस्टाग्राम पे। हरदम तोरे तू वही चापे रहत है, 22 ठे भतार रखे के। 22 ठे हम कहाँ धरे दिखाई के? अरे, तब इंस्टाग्राम में मैसेज ना आवत हो, हम ना जानत ही। उ लौंडो बतावत रहा बे। कौन बता रहा था? जाइए बुला के लेके आइए। का होत इंस्टाग्राम पे? हाँ, का होत इंस्टाग्राम पे? वीडियो पोस्ट करो, लाइक बढ़ता है, फॉलो आता है। और त उसी का होत है? इंसान फेमस होता है, और क्या होता है? नए नए बॉयफ्रेंड बनत हैं। ओकर छोड़े उड़े प्लान बा का? हाँ? तो आप ही छोड़िए हमको, उनको थोड़ी ना छोड़ना है। जानते हैं, सुनते हैं, छते चढ़ जाई ना कहीं, "दीदी, हियाँ आवा, चलो वीडियो तोका डांस करे सिखा।" अरे, तोका त आज लबड़िया है। हम नहीं बुलाए, यही आई बोल रही है, "ए छोटकी, ए छोटकी," ऐसे बुला रही है। क्या होता है? हाँ? ये वीडियो शूट करने के लिए बुलाए, मैं चली गई, हाँ, तो हमको बता रही हैं। ये नहीं, तहिन बुलाए होबे का? ऐसे छते पर से। ई ना हरामी बा, ये बहुत हरामी बा। ये वीडियो शूट कर मुंबई से आए बा। यही बुलाई थी। हमरे मेहरारू डांस आवत है, एकरे ना आवत है, ये बुलाए हुए। हम जानत हई। हमको बुलाएन कहीं ना, दीदी डांस सिखाए, तब आए सीखे। करे? अरे जान रहे हो कैसे बुला रही है? "ये छोटकी, ये छोटकी," ऐसे करके बुला रही थी। का रे, ई सही कहा था? सही नहीं, हम ना नहीं, सही नहीं कहा था। ये झूठ बोलत है। आप ही चुप रहिए, ये आपकी मेहरारू जो बोल रही है, आप वो सुन नहीं रहे हो, बस हमको ही डांट रहे हो। का चाहते तो धन दुनाव मिले? का छोड़ के जाई चाहते तो धन? तलाक दे दी, जाबे? नहीं, हम ना जाबे। हाँ? हम ना जाबे। नहीं, दुनाव मिली जो। हम जाबे, जो रील बनाई। हम ना जाबे। नहीं, नहीं, हट। हम ना जाबे। ये नहीं, ये नहीं बुलाए। एक भेज दे, जे यही बुलाई थी। अरे, ये बम्बई वाली है। मन से सुनत ही, कोनो कहत ले आउ त तेल गमकउआ। ए, दीदी कहत तोर की लड़के होई अब का? ए, नहीं, बताए नहीं, ये गाना गावा, नहीं सिखावत रहे हम। अपने मन से गाएंगे, हम इनको थोड़ी ना कहे थे। ये राजा, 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 करेजा में समा जाए। हाँ। हाँ? ये करेजा में समावे, केकरे समावे? नटवा तोका छोड़ दे रे। नटवा तोका छोड़ दे, ई कौनो भरोसा मत करे एक ऊपर। ई रील वाली होई गे बा। आप ही छोड़िए, आप जब देख लेना इनको छोड़ते हुए तब बोलिएगा। नाच, मोबाइल दे, मोबाइल दे, हम बनावत ही वीडियो। नाच, दुनो मिली नाच। हम काहे नाच? ना नाच। नहीं सिखावत। एक मिनट जाओ भाई, नाच। नाच, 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 आपकी बेबी सीखना चाहती है तो उसको नचवाइए ना। नाचे, ओतई नाच। उसको नचवाइए। ना नाचब। तोरे नहीं आवत ना? तही नाच, तही नाच। हम भी ना नाचब। नाच। नहीं, हम नहीं नाचेंगे। रील बनाओ, रील। रील बनाओ, लाइक कमाओ और फॉलो कमा का? हाँ, फॉलो कमा। फॉलो। हाँ? फॉलो, हम ना कमाऊँ, अब तू कमा, अपने मेहरारू के कमाए, हम ना कमावे, हमरे मन से तू बढ़ के कुछ नहीं है। तब का डांस सीखा तू, का सीखा तू? नहीं बोलाए तब ये आए हैं, नहीं तो कितना झूठ बोल रही है, देख रहे हो, आपके सामने ही झूठ बोल रही है। देख नटवा, तोरे मेहरारू गलत है रे, यही गलत है, ई बहुत हरामी है। हमेशा फंसाते रहते हैं। इनका जनता नहीं, नहीं बोलाए सही। हाँ, देखा माँ मेहरारू कुल सही सही बतावत है, ये झूठ बोलत है, जाना था परदेस वरदेस वाली झूठ बोलबे करत ही। हाँ, हाँ, आपकी बीवी झूठ कहाँ बोलती है? अरे, वो गंवाई है, वो कहाँ झूठ बोलत है? अच्छा, हमका डांस आवत है ना, इनके ना डांस सिखाए, वीडियो बनाओ, फेमस हो जाबो तो। अच्छा, ये बतावा, ये बतावा, एकरे डांस आवत है? ना आवत ना? तब ई कहाँ से डांस करे, एकरे सब जाके, इन्हीं बताई तबे तो आए ना। सही कहा। ये बतावत तो रही। जब वो बुलाएंगे तभी ना हम आएंगे इनके पास। ना बुलाए रही, झूठ बोलत बे कब्बई के। सुना, जानते हैं, हम ऐसे घरे में डांस करत रहे, देखत ही ना, तो हमको बहुत अच्छा लागत, तबे कहे हम सिखावा चला। तब नाते तुहू कुछ बोलबा बोलबा? का बोली अब? का तुधन दुना मिली चाहत है, ई बताओ। का चाहत है? सीख ली? वीडियो बनौबे कि ना बनौबे, का करबे? अब बताओ, फाइनल करब। देखा, अभी बोल रही है ना, बोल रही है सीख ले। ऐसे बोल रही है। जिन बोल, तहूँ ज्यादा चपर चपर करत है यहाँ। यही ते कम है, कम है जौन चिल्लाते हैं। यही सिखावे के मन कहत ना दीदी के। और ए दीदी, दीदी मिलके यही रोज रील बनाए बनाए डांस करत हैं। बिगाड़त हो तू हमरे में, सुधर जा। हेलो। नाहीं तो जवन जवन कनपाट मारत तोके ना, छू नाहीं पाए थे नाते। अब तो नहीं बिगाड़े थे, अब तो बिगाड़ भी देंगे। हाँ, चुप रहा। ए बाबू, आवत है ये, मेहनत पगलवा दिन, बस, बस। हाँ, जा, भागा, जा हियाँ से। काट डालब भातों का हम। अरे जा। जा घरे में। हाँ, ठीक है, जा। काम कर छोटकी ना, जा, इतना होत जात रहत है, फैमिली मैटर है, चल अपने सब बनाई जाई फिर से। देख रही थी ना कैसे डांट रहे थे वो, फंसा दिया। छोटकी इतना होए, चल बनाई जाई, अच्छे से बनाई जाई। चलो। चला। खूब अच्छे से रखू ना, जना खूब निक के आई हम। ठीक है, आवत है? वो देखिए आप। मुहनो ना सही आवत है। बहुत अच्छा आ रहा है। सही से, बहुत अच्छी आ गई। कौन गाना गावे? कुचुर कुचुर आँख करे। हाँ, चल गाई वो वाला गाते हैं। चलिए। कैसे डांसो करब? अरे, जैसे आप अभी नहीं कर रहे थे, वैसे ही करना, ठीक है? चलो। कुचुर कुचुर आँख करे, बाल जैसे झउआ, बलम हो ले अउता तेल गमकउआ, बलम हो ले अउता तेल गमकउआ, बलम हो ले अउता तेल गमकउआ। बस। और को गाना गाई? गावा। हाँ, भोजपुरी गाई क्या? राजा, राजा गावा। राजा वाली? चल ठीक है, गाई चला। जाए। राजा, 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 करेजा में समा जा, उठा ला तनी कोरा, भेटाई खूब मजा। बहिया में ससुर के सैया।